और भैया, का हाल बा? सबने भले अहा? उम्मीद है कि सबने भले न होब्या। तो भैया, अरे जैसे कि जानता है, 2 महीना से सोशल मीडिया से हम दूर होइ गए रहे। और ओके रीज़न रहन है कि मोबाइल हमार ख़राब होइ गए रहन। तो भाई साहब, हमरे पास इतना पैसो नहीं रहन कि हम ओका बनवाए ली, मोबाइल के डिस्प्ले चला गए रहन है। तो जहाँ जहाँ काम करे रहे हमू, फिर जब पैसा मिला तो बनवाए है, लेकिन अब वो सही से बना नहीं है भाई, डिस्प्ले नहीं लगवाए पाए, बस वैसे बनवाए बाटे। तो थोड़ा थोड़ा लाइनिंग आ गया है, कैमरा का क्वालिटी थोड़ा चेंज हो गया है, तो भाई ए पे ध्यान ना दइहें। तो बनवाए बाटे, तो अब आज से रोज वीडियो डालब। तो भाई, जैसे कि जौन जिम्मेदारी होत है, जिम्मेदारी बहुत बुरी चीज़ होत है। और एका हम तोका सब जने का अच्छे से समझाए सकी था, जिम्मेदारी होत है का चीज़। भाई साहब, एक दिन हम बाजार गए रहे, अपने गदेलन का कपड़ा खरीदत रहे, दुई दुई सेट सब गदेलन का खरीदे, तीन गदेला हैं। और लास्ट में हमका एक ठी टी शर्ट पसंद आए, हमरे साइज के रहन है, हमका उ बहुत पसंद आए भाई साहब, इतना पसंद आए कि ओका हम तुरंत कहे कि एका दइ द्या। फिर बाद में जब पैसा जोड़वावे लागे तो पैसा जोड़ेस तो का भा कि पैसा, मतलब, हम जितना लेहे रहे, ओसे ज़्यादा होए लाग, मतलब, हमरे पास पैसा कम पड़े लाग जब जोड़ेस तो। अब भाई, टी शर्टो हमका पसंद आए और गदेलो का कपड़ा चाही, तो ओमा से एक चीज़ तो त्यागे के पड़ी ना भाई, अगर पैसा कम बाटे तो। या तो गदेला खुशी देखा या तो आपन खुशी देखा। तो भाई साहब, गदेला खुशी में सब कुछ होत है। यही वजह से हम टी शर्ट आपन मना कइ दीना, टी शर्ट नहीं लेहे, पैसा कम पड़े लाग तो हम गदेला क हम कहे, "लइ ला गदेला, खुश रहिहें तो हमहू खुश रहबे।" तो आपन टी शर्ट कैंसिल कइ दीना है, फिर भी पैसा कम पड़त रहन। तो दुकान वाले से हम बहुत विनती करे, बहुत सिफारिश करे, "भाई यार, अब हमरे पास इतने पैसा है, चाहे तू हमका उधार दइ द्या और चाहे यही में मैनेज कइ ला भाई, अगर उधार दइ देबा, 2 दिन के बाद हम तोहका पक्का है पैसा दइ देब।" तो दुकानदार समझदार रहन है, तो कहे, "चला ठीक है भाई, हम तोहार भावना समझत है।" तो फिर दइ देहेस, आपन वही उतने मैनेज कइ लिहे जितना हमरे पास रहन है। ई जान ले कि हम पूरा पर्स खाली कइ दीना है। तो लास्ट में गदेला कहे लाग कि "पापा, हमका आम चाही।" तो आम खरीदे, ओका उधार खरीदे है। तो भाई साहब, जिम्मेदारी ऐसे होत है, जब सर पे जिम्मेदारी आवत है ना, तो अपना हालत नहीं समझ में आवत, तू चाहे जौने कंडीशन में रहबे, सब भूल जाबे। तो ऐसे न होत भाई साहब जिम्मेदारी।